बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, आनंद आयो। हाँ, ऊपर आ। ऊपर आ, हाँ, हाँ। बहुत सुंदर। आराम से, आराम से, आराम से भाई, बुढ़ाए गए ना, जवानी वाली देह नाहीं रह गए। मींजित है। हे, अच्छा, ये बताओ, कै नंबर लागत तोहरे? नंबर? अरे, 6 नंबर या 7 नंबर या 5 नंबर, थोड़ा ऊंची हील के सैंडल वैंडल पहना करो, नौतक सीजन आए गए है। 7 नंबर लागत है। कहूँ चलत हो तो बहुत छोट लागत हो, हमार कितनी बेइज्जती हो तो तुम्हें पता है। अब ऊंची हील के सैंडल पहना करो। ज्यादा रोमांटिक तो तू बनो ना, धान काटे लायक होइगा बाय। ई बताओ, धान कब कटे? पहुड़े रहत हो बस, पैर मिंजवाओ खाली, बुढ़ाए गा हैं। अरे भाई, मार बार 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 लगाए हो। ये बताओ, केहू के धान कटा अबहीं? काल से सहालग बाटे, 4 दिन के नौता हकारी निपटा लीन जाए तो फिर आराम से काटा जाए। झूठै परेशान होत हो। हाँ, हाँ, हेलो। अरे, हम सुभाष बोलता हन। कहन पूरा धान वान हम बांध के रख दे हन मुट्ठी न मुट्ठी। काल शाम के 4 बजे हमरे खेते में ट्रैक्टर आ जाए के चाहिए। हाँ, पूरा धान दाए के चाहिए, फुर्सत मिल जाए भैया, नहीं दुई बूंदी गिर जाए, सगर खराब ले जाए मामला। देखियो, तुम्हें नेवता के सहालग जोरान बाय। अरे, जेका धान पिसान काटे के होत है ना, उ काटत है और जोतावत है। पटीदार आय आपन, तोहरे मेर आलसी नहीं ना, जौन दिन में पहुड़े रहत हो। अरे, काम कर लिया करो कौनो। हाँ, हाँ, हेलो, जब ट्रैक्टर लायो तो देखियो, बगलिया हमरे जौन है 5 बिस्सा आलू बोए हैं, ओमन चला जाए ट्रैक्टर तो खराब हो जाए। हाँ, हमें सब पता है कि कुछ बरबराबे हो। सुनो, आज रात में जाए के ओकर खेते में हम सरकारी ट्यूबवेल से पानी भर देबे। ना उ तोहार धान पीट पाए और ना हे आलूयो भर जाए तो आलूयो ना जामे सारे के। ये सारे पटीदार होत है कि खाली चार गारी सुनवावत है। जौन तुम्हें करे क होए तौन करो, हमका जौन बोले क होए हम बोल दिया। तोहरे कुलच्छनी मेहरारू से भगवान बचावें। हमरा का गोरिया। आजकल समाज में जलनी कमी नहीं है, के पावे के नुकसान कइ दिए, पता नहीं कौन फायदा होइगा है सारे को के। साला धान भर दिहिन, कौन फायदा पाए? अरे हे भैया, काहे हो बड़ा परेशान? किया था, ट्रैक्टर बलाए रहन आज। हाँ। आलू बोए हन बगल है। हाँ। कौनो सार गवा सरकारी ट्यूबवेल चलाए के हमार धनो भर दिहिस, अलुइयो भर दिहिस। अच्छा। ट्रैक्टर आए खेते में खड़ा है। आजकल दादा जलनी कमी नहीं है भाई साहब, अगर देख ली तो गोड़ा टूट डारी तोही खेतवा में, खोद के गाड़ दी तोही खेतवा में। हाँ। जे इस करम के है भाई ना, किया परे ओकरे किया, कोढ़ियाए कोढ़ियाए मरे। देखो, केहू के सरापे के नहीं चाहिए। नहीं, काहे ना सरापे के चाहिए? चौवा का अन्न तू जौन है फूंक दिहो, नाश कर दिहो साल भर के खेती, किया ना परे तोहरे? देखो सुभाष भैया, केहू के सरापे के नहीं चाहिए। अच्छा, का पता चला के रहा? यही तो पता नहीं चला। पता चला होत ना तो आज पृथ्वी पे होत ना हो। हाँ, हाँ, तो ई जान लो, हमहू नहीं जाने यार, यही दिन भर सोई थे, लेकिन पता नहीं चला, नहीं तो यह लठिया ओके, का बताई, पिछवाड़वा, ए, सम कह देते हैं। जानत हन, लेकिन अब नुकसान होई ग बाटे। हाँ। चली दहन, आप पटीदार रहो, जो उन्हें बताइ दिहा, देखियो, ध्यान दिहो, आवत जात के होता। अरे, हम ध्यान देबे, कौनो सार आए तो हम मार के ओलार देबे, कहो। हाँ। समझो, हमारे पटीदार केहू कुछ खराब कर दे, केहू कुछ खराब कर दे, केहू का औकात बा हो? अरे बिगाड़ी तो हम बिगाड़ी, दूसर के सार कैसे बिगाड़ दे तोहार? का बाय भुन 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 लगाए हो? और काव कहत रहे सुभाष? कुछु नहीं, ओकर सारे खेतवा भर आवा रहे, वही बार बार लगावत जात रहा। और जानिस ना केहू, हम तो वही डरा न कहूँ सार जान न जाए, मार के हमें कचरा कह दे। तू अपने आदत से कभो बाज ना आवो। आपन काम सही करे के नहीं ना, दूसरे के बिगाड़ देना है। अरे खुराफात के अलावा तोहरे दिमाग में और कुछ आवत है? देखो, हम बहुत परोपकारी आदमी हन, सबके ताई, लेकिन पटीदारे के ताई नहीं हन। ठीक है? हे भगवान, सुधार दे ई आदमी का। ई हाथी के बिल्कुल ना सुधारे, जौन हरदम मनसिया दे मोड़े कर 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 लगाए रहत है। पंचर होइ जात है। ओहो हो, डगौ आए हैं। ये हाथी ना बैठाई तो हमार गाड़ी और साइकिल पंचर ना होए साथ। जय राम दादा। जय राम हो। गाड़ी वाड़ी लेहो का जौन? ई गाड़ी चले के रहत, हम सोचेन एक ठी सेकंड हैंड ले ली। जौन है मेहरारू के ससुरारी उसुरारी ले जाए के रहत है, हमहू के जाए के रहत है। हाँ, कहाँ वाला बेचेहो? खेत नहीं बेचेन भाई। हाँ। हम मेहरारू के नैहरे से 20,000 आई रही है और समूह से लोन लेने 10,000 के, 30,000 में ही पड़ी है अपन। अच्छा, वही हम सोचे बिना लोन के तू कैसे गाड़ी ले लेबो? हाँ। देखो, प्रशंसक कम भले होइ जाए, हाँ। लेकिन पटीदारन मा जलन बढ़ाई रहक चाहिए। नहीं, जलन काहे रहे यार केहू का? नहीं, एक बात बतावा हम। हाँ। हाँ, तो आपन हम तो बहुत खुश हैं भैया। ठीक है, लेकिन दरअसल बात ये है ना कि आराम से चलो, नहीं बहुत जने के हम देखे हन कि एक्सीडेंट होइ जात है। हाँ, मर मरा जात है। मनावत हो, बतावत हो? नहीं, बताए बस, सावधानी हटी तो दुर्घटना घटी। और दूसर बात ये है कि सड़क हम अपने आवे जाए के बनवाए हन, छोड़े हन। देखो, पैदल तो आउ जाउ ठीक रहा, लेकिन गाड़ी से इधर कहीं आउ जाउ तोहर बंद है, ठीक है? और जैसे गाड़ी लोन पे लियो है, ऐसे अपने तरह सड़कियो बनवा लियो, नहीं तो अपने बाप से कहि दो बनवा दें। देखो दादा, अब तू जैसे हो पटीदार, और हरदम झगड़ा झगड़ा निकाले रहत हो कि कहाँ से कीन जाए। तिसरकी पीढ़ी है हमार, हम यही कहीं ना आई जाइत है, और तू कहत हो रस्ते नहीं ना। हम जानत रहे तू यही कहबो। अरे हम घर के मेहरारून के लेटरिन फाटा आवत जाते ते छोड़े हन, तो तू ऐसे बतौबो हो? नक्शा में ई रास्ता ना है। देखो दादा, हरदम तू रगड़े के रहत हो। आज हम तोहे एक बात साफ बताए दी, हम तुहे मार दी तब्बो तोहरे बेइज्जती है, और तू हमें मार दी तब्बो तोहरे बेइज्जती है। काहे बूढ़ बुजुर्ग आदमी हो, जैसे सबही आवत जात है वैसे हमहू आउब जाब, और जे रोकिस यही ठा पटक के मारब ओका, जान लिहो। तू धमकी देबो हो हमका? अब रास्ता है, जाब, आउबे जाब। अरे सुनो बुआ, हमरे सामने पैदा भा, हम इनका धमकी आउबो, तोहरे ऐसा मुँह सरी सारे। अरे यही लागे बंद होए रास्ता। हाँ, तो बंद करके दिखाओ आज। हाँ, यही लागे बंद होए। दिखाओ तू। यही लागे बंद होए रास्ता। हट जा भाई बुढ़ऊ, नहीं तो आप बुढ़ापा सुफल हो जाए, जान लियो। हम मरे के तैयार हन, हाँ, यही लागे। हाँ, तो हम मारे के तैयार हन। हाँ, मारो तू आज। हाँ। मारो तू आज। ए, हमारे लाठी तू हमें कमर को। शांत रहो, शांत रहो। का भा भैया, काहे मारे पे उताना हो? अम्मा हो, हम तोहे बताई, पकड़ो अपन लाठी। भाई, छोट भाई के हमरे बियाह। हाँ। वही हम आवर रहन दिए नेवता। अब ये हमें धमकी देता है, रास्ता तोरे बाप के ना, इधर से ना जा, तीन पीढ़ी से हम आई जाइत बाटेन। अब आज हमार रास्ता रोकत है। हे मोर भैया, झूठ न बोले, एक्को दाँव तू कार्ड के नाव ना लिहो है। तो ई मेर होई गया हो, केहू के आवे जाए के रास्ता बंद कइ देहो। भैया तू आओ जाओ, के बात के बुरा ना मानो कबो, ई बोला करत हैं। हाँ, लाई धन कार्डवा। हाँ, कार्ड वाला। ई सब पहले बतावे वाली चीज आटे कि कार्ड लेके आवा हन। लियो, 21 का मायन बा और 22 का बारात चले के बा। हाँ। और तेलवाइन के दिने से रहा के बा, हम बताए दीता है साफ। हाँ भैया, रहा। पटीदार के मैटर बा, तू हमरे मबूत, हम तोहरे मऊबे, साफ बात बताईता है। कहाँ बियाह तय भवा हो? ई बियाहवा तय बा भेलसर से। अच्छा, अच्छा। रुदौली, अयोध्या। हाँ। बिटियावा का करत है? वो बाटिन पुलिस में। अच्छा। वाह भैया, बड़ा नीक बियाह पाए गयो तू। हाँ, अब जैसे अब खेत बारी अपने हइये बा, भगवान के दिया कुछ दिक्कत हइये नहीं है, सब भरा पोखन है। ठीक बा, पुलिस नौकरी बहुत बढ़िया ना होता, लेकिन ठीक बा, हो तो है, सबके लायक है। 45,000 रुपया सैलरी है। तो कौन बहुत बा यार, अरे कम से कम 70 तो नहीं है। लड़कवा के मिलाए के होई जे। अच्छा, अम्मा आई सब ही, तो तू आयो दादा। आओ बा, हाँ। हाँ, हाँ भैया, हाँ। बहुत बढ़िया बिया पाए गई। तू काहे खुश हुआ था? हमरे सीना पे एकदम डालो सांप लोटत बाटे। अच्छा हटाओ भैया, जा दो। उठा भैया, उठाई दो। जा भैया। आयो सब वही फिर। हाँ, आओ बा सारे। अगले आबो कि नाही? हाँ। एक मर्द के होते हुए एक औरत काम करत है, बताओ, यह जमाना आएगा है। और सुनो हे, हमार मोबाइल लेके आओ, हम फोन करी। अरे सुनत हौ, लाओ मोबाइलिया जल्दी से, बहुत जरूरी काम बा। लो, तो मोबाइलो खुद से नहीं ले सकत हो ना? आयु कुमारी कुचुन्ना, पिता का नाम संघटा। Mobile number. Hello. हाँ भैया। भैया राम राम। राम राम भैया, राम राम। के? संकटा भैया बोलत हो ना? हाँ भैया। पहचान्यो? नहीं, पहचाना तो नहीं आपका। अच्छा, चलो कौनो बात नहीं। अरे हमरे गाँव तू उनका बियाह तय किहे हो अपने बिटिया के? अरे भैया, कौने गाँव मा? अरे मीरपुर मा सुभाष खिया। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। हाँ। कल आ रहे हैं, 22 तारीख का आई बारात। अरे तो ई बताओ, कहाँ दुर्भिक्षे के बियाह कइ दिहो अपने बिटिया के? हाँ भैया, का भवा? अरे उनके घर सरकारी नौकरी मतलब मिली। हाँ, हाँ, तुसे बताए है ना सरकारी नौकरी करत है रेलवे में। हाँ, हाँ भैया। वह सब सारे झूठा है हो भैया, ठीक है। उनका भाई दारू पिए, गांजा पिए, 4 दिन बाद बहला घूमत है, 4 दिन के ताईं नौकरी करे चला गवा, तोहरे के यहाँ झूठ बोल के बियाह तय कइ दीन। अच्छा, मतलब हम फंसे जा रहे हैं ना? हाँ, अरे दो चार जने सारी बगल पता कइ लिए के चाही। हम तो आपन रहेन, एक बार बताएं कि केहू बिटिया के घर न बर्बाद हुए। अब बाकी जस तहार मर्जी हो, मन का बियाह करो, मन का ना करो, हमार कुछ बिगड़े के ना बाय। हाँ, अब जौन मन कहे तौन किहो भैया, और हमार नाव ना लेहो। अब मजा आए सरऊ का, 4 दिन बाद ब्याह बाटे इनके, अब होए तहलका मचे। सुनत है हे? का भाई, तू एको काम हमरे बगैर कइ सकत हो? आज हम बहुत खुश हन, एक काम करो तू, आज पनीर बनाओ, पूड़ी बनाओ, आज दिल खोल के हमार खाए के मन कहत बा। काहे? कौन बात है? तू तो यस कहत हो जैसे पटीदारे के नुकसान होइ गा बाय। पटीदारे के नुकसान नहीं, महा नुकसान होइ गवा है। अरे, उ तो 22 तारीख का पता चले, जब बारात जाए हुआँ पे और लट्ठा के लट्ठा होए, ठीक है? पटीदार होते हैं, चुप। समझत हो हमार भैया? अरे, बताए दिन कौनो दिक्कत नहीं ना, सब कुछ ठीक ठाक है, केहू तुम्हें गलत इन्फॉर्मेशन देहे है। ओहो, रखो। दादा, बहुत घनघोर बेइज्जती भय। का बा भैया? कार्ड वार्ड सब बाँट देहे हन। हाँ। अब कौनो फोन के हुआँ बताए दिस कि लड़का सरकारी नौकरी नहीं करत। अच्छा। इनके एको बीघा खेत नहीं ना, सब ही आवारा हैं, घूमत टहरत, एको बीघा खेत नहीं है। सारे बहुत हरामी होत है हो। अरे, यस केहू के बतावे के चाही? अब तोरे सामने देखे हो भाई, धान 5 बीघा जौन है बर्बाद होइगा, आलू बर्बाद होइगा, पूजा पाठ भी करे में नंबर एक हन। एक काम करो भैया, तू पता करो कौन सार बताइस है, ठीक है? यही लठिया ओके चुतरवा एक कइ दे सारे के हम। कसम से, जान लो हमरे अंदर अतनी आग उत्पन्न होइ गया है, मन का पकड़ के मार डाली सारे का। ओ दादा, हम बहुत पूजा पाठ करे, लेकिन पता नहीं कौन भगवान हमसे नाराज होइ गए हैं। नहीं, भगवान ना नाराज है, हमें लागत पटीदारे सब नाराज होइ गए हैं। अब पटीदारन में तू ही न हो, तू तो ऐस करबो ना। नाही भैया, तू तो नहीं कियो है? नाही, नहीं, हम दोनों दो प्रेमी। हाँ, ठीक है। चलिए, अच्छा, सब दिक्कत बा, घरे बताई चल के। हाँ। हिम्मत ना हारे हो। हे, ई बताओ, तू पहिले एक्टिंग वेक्टिंग करत रहे हो? हमसे बड़ा एक्टर के बा? खाली 70 वाली लागे दियो, ओकरे बाद फिर देखो, ठीक है? अरे ऐसे थोड़े तुम्हें बियाह के लेके आयन है, तोरे बाप का चूतिया बनाए, तोरे मौसिया चूतिया बनाए, तोरे माई चूतिया बनाए, टोला मोहल्ला चूतिया बनाए, और तुहें चूतिया बनाए। ओकरे बाद हम खुद चूतिया बन गए तोहरे ऐसा 80 किलो के बटखरा पाई के। हे, 80 किलो के तो हमें कहो ना, अबहीं कल्हे तौलवाए हन, 80 में एक कम 89 किलो के हन। ज्यादा ना बोला करो हमसे, समझो? हाँ।